उनकर पतोहिया है ना। एक दिनवा लगली पैसा कहली बहिनी निकारा। हाँ। वो तो मारी ना पावा। ए मम्मी, कहाँ गई ना हो? लौकत ना सुबेरे से। हाय का, ये आई ना तब। हाँ, वाह, वाह। बहुत सही, ऐसे सेवा करे के चाहे सासू के। कुल ढील हेर न आओ। हाँ। और हेर के ना, ढील हेर के कुल इकट्ठा कर। और फर्स्ट क्लास में जवन हउए लहसुन, मरचा, खूब फर्स्ट क्लास डाल के जवन हउ ना, चटनी बनाओ। अच्छा, अब भाते कहीं तोहे दे देई ना। अरे, तैं खाबे का? ना, हम ना खाबे। खाए ना है का तैं? ना। बक। नहीं। अरे, पगले है तहूँ एकदम। तू खाए तो कहो अम्मा, तू खिया हो का? का जानी बहिनी, इन्हने के दे दा खाए। हाँ, चंदू के दे देही और इनके दे देही। हाँ। ए अम्मा। अरे, तैं समझते ना है। का? अरे, हमरे माई जो ना बुढ़िया रही, हाँ। वही खात रही। कहो। 100 साल जी रही। हाँ, पता ना, हम सुने रहे खाली। 100 साल पार। हाँ। और का, ढीले के चटनी जे खाए, 100 साल पार जिए। अरे साला, ढीले के चटनी में इतनी ताकत बा? और का, हेर हेर खूब बढ़िया से। सुनो तब, ऐसन करा ना। हाँ? ए, पकड़ा। हाँ, पकड़ा। हाँ, लेहे रहा। लेहे। हाँ, और जो है ना, तोहे खियाई जो ना, तू 100 साल जिया और हमार एकदम सुहाग बनल रहे। हाँ? पकड़े रहा। ई ना आए? हाँ। तैं ना खाबे तब 100 साल, कैसे 100 साल? हम निपुर जब चले, तू जियत रहा। मतलब ठीक है? दूसर शादी कर लेबे? के? हम। दूसर कौनो से? हाँ। हाँ, तो चुड़ैनिया के बनी। अरे। ला, पकड़ा। तब मर जाबे त के हमें देखे रे? देखे भी तो तू बनाया खिया अपने माई के, ढील हेर चटनी चोखा बनाया अरे है का? भैया, दोनों जने बनल रहत जा, काहे के मरबा? काहे के अरे, मरबा? ई ना आए, इतना बढ़िया एकर चटनी बनत है, ना खाइहैं? हाँ, नहीं तो तू ही खाया, जाना? तो ही का? इतना तो खाए के पड़े। हाँ? हम भात सूखे खा लेब, नमक डाल के, चले, पानी डाल के खा लेबे। एकर चोखा न खाबे, चटनी। पकड़े रहा। अरे भागत हो के दाबे रहा। अरे न भागे दे, चल। चंदू ऐसे भी सुबेरे कुछ खैले ना हउवन। आ, का ले आवा। जाने कहाँ हवन, गयल हन, बतावा। हाँ, कत्ता देखा। वहीं डरारा मारत। के चिंता उनके ना केथा है। ठेकान ना आइबा। जैसे कि कुछ तो चिंता करे के चाहे, खाए ले, पी ले। वैसे कुल तोहरे मन अब बढ़ाई बा। शादी बियाह ना भा न? हाँ। अरे जब हो जाए न तब समझ में आए उन्हों के। ना उनका, उन्हों का करब हाँ। कि का करब। हाँ। हे अम्मा, तनी जल्दी कर देतू त हमार वैसे भी देखा न थक जाइला काम करत तब करत। का? हाँ, तनी एक घरवा में आ जाते तो इन्हों के आराम मिल जात। और का में? हमहू के आराम रहत। हाँ, तब का? अरे, मतलब खाना पीना बढ़िया से बनाए बनाए देत तो देबै हाँ, करी। एकदम मस्त, मस्त। छोट रही। हाँ। हाँ। खाना तक से मतलब रखिया। अरे, तो यह शादी ना बियाह भा, तब से शंका चालू है ये। नहीं, नहीं, कहाँ गई ना चल गई, बोलावा। आए, वहाँ का तब गए हुए। हाँ, खाए ना है। हाँ? खाए ना है। गए वहीं कत्तो जौन हो गए, तब डरारा मारत वहीं भौजाइन कत्तो गाँव में देखा, होली में इतना चालू है। लीक हुआ हो, बहुत अम्मा। तो रहना सुनावत है। और रहना कम मिलत है। अब का करबू, ज्यादा दुलरा खैन ने। हाँ, दुलरिया तो है। अरे का भैया? का हो? कैसे ढिलिया हथवा में पकड़े है? अरे यार, हथवा में ढिलिया ले है ने। हाँ। आज ये फर्स्ट क्लास एकर ने चटनी बने। खाए ना है का चटनी पे? ना, हम चटनी कहाँ खाए है? अरे, अबे ते खाए ना है चटनी ढीले के? अरे, ढीले के चटनी खात है? आज ही इनके खेले हैं ना। अरे, हमार दाई जौन है ना, ढीले के चटनी खाए 100 साल जी। हाँ? अब का? इतना ताकत हो? और का? एकरे बाद बनावा। उम्र बढ़ावत है। तब बनावा तब। खाबे ने? एकदम रसेदार बनवावा, भौजी हो। हाँ? एकदम बनावा रसेदार। हाँ, भाते हाँ। कहीं चपबा? भाते कहीं ना, घिए कहीं चापा के ना। घिए हाँ। में? और का, भौजी घिए में फ्राई करा दी है। हाँ, भौजी तो देसी घीवा डाल देता। हाँ। चला, देसी घी, ए मम्मी, देसी घी तो मचनवा बाटे ना? हाँ, हाँ, तार मरिया में जा ले ले, हाँ। हाँ, चला। और का ना, माई के था बिना ना मने करे। ना, तब तो का? वही लोगन खाए बदे है। और का? वो तो हमारे एस बाकी निकाल निकाल धइले, एला नहीं तो ही बूढ़ा का निकाले? इनके तो वैसे भी घासी कोरे से फुर्सत ना मिलत। तो घासी तई निकाल निकाल धरे है। तब का? हाँ, अरे, दुधवा दुधवा नहीं ए बैठा भाई। है। दुधवा उधवा भौजिए बैठावत हन, कहाँ रहत है? तू खाली चाप के जो ना पी लेबा माठा। अरे यार, हम कहीं छिनिक वाला। ना। हाँ? ए, हमेशा जब देखा तब पगलैते रहत है। वो मजा लेत हन भौजी तोसे। हाँ, इनकर छूटे ना आदत। लेकिन एक चीज बता दी, हाँ? बहुत प्यार करत है। देखा, तू ढील निकालत हो और तू थामत है कटोरी मती। मेहर भतार ऐसे ही रहा है। हाँ, तब ऐसे रहा, बना रहा। और तनके हम चलती घरे में ना। घरे में का करे जाते हैं? अरे किचनवा में जाती, कुछ खाए ले। अरे चल, रुका रहा। खाए बे ना, चल जौन हो लहसुन उसुन छील। लहसुन छिला, हम आवत है, चटनी बनाई। इतना मेहनत होत अरे है। बनावा चटनी खा, तनी हम चलती देखी कुछ बा। हाँ। कहो। हाँ? वो तो चल गए ना, तो खा लेइए पहले। तो अकेला तोही हम चपाई भी जान ले। अरे। मेहनत करत हेला ना, तो देबा। नाही तो हम खाई तो। हम काहे खाए जाई? कहो। अरे पहले तो हम बनाइबू ना, चेक कर लू, चीख लू एक दिन में। हाँ, ठीक टेस्ट है। बात नहीं आए। हाँ, और पहले मम्मी के दे दे, चेक कर लिहे तब। अरे अपन तो लोगन खा, हम ना कब्बो खाई। देख लू। देख ली। देखा, ए बूढ़ा चाहत है कि हम जा ना कि मर जाई, दुइये चार। का होता है, मरे ने जी, मरबे ना जल्दी, तहूँ खा लिहे। आ, का करब जी और के? हैं? अम्मा जी एक मन कहा था। अरे हमरे माई। का राज काज है, अपन देखत जाए। ए बूढ़ा, सुना तनी हमके चश्मा बनवाए देता। चश्मा बनाए के हीरोइन बनबे का? नहीं, अखिया नाचे लगा था ढिलवा हेरा में। जा भैया, एकर सच्चा चश्मा बनवाए जा। कम दिखाए लग? हाँ। तब का? करे इतना नान नान ढिलो पकड़ लेथे, तो कहा थे कम दिखाते? तबियत का थी ना, हमार मुड़वा जैसे हिलने लाग इतने देरी में। अच्छा। अरे कुल मार कुल बनवावत है ना अपन अपन। लोड ना लेत हो का तोर दिमाग? अच्छा, नाही, अखिया लोड ना लेते हैं। दिमागवा बिना लोड कइले तोहके संभाल ले आइला? हाँ, नहीं, नहीं, सही बात है। इतना तो देखा थिला, एक जना है निभौरू, उनके देखा थिला, बूढ़ा के देखा थिला, घर दुआर तोहार देखा थिला, बिना दिमाग के। नहीं भाई, करा ले तो कहबे करी, करत है। कहे के मतलब जो उन्होंने क्या रुका, रुका, हिलावा जिन, एकदम हिलाया जिन बूढ़ा। का? ए। धर रे, चल, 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 चल। मोटवारो का रे? अरे हाँ, बहुत बड़का मोटका है। रुका बूढ़ा। धरे रे। हाँ। किलनी इतना है? नहीं। हाँ? अरे मोटवारे हो का रे? हाँ, एकदम बड़का मोटका किलनी टाइप में लागत आटे। किलनी है लागत है। हाँ, अरे बाप रे बाप, अगर ये किलनी मिल जाए ना, और स्वाद बढ़ जाए। हाँ, ठीक है, तो मोटवा दे खियाए, खियाए के। हाँ। हाँ, पकड़े रहा, भागे ना पावे। भागे ना दे। देखा, वो मोटका भागत है। हाँ। अच्छे है। हाँ, गोछे रहा। ऐसा ना हो ना, हाँ। काम भरे होई गए। होई गए हो? और का? चला तब, ए बूढ़ा, जा तब, जा घास करे जात हऊ? हाँ। नहीं। दूसरे दिन माई जौन हो गए, एक दिन कुल खत्म हो जाए फिर। ए बूढ़ा सुन। जात है हम घास तोड़ करे। जानू बूढ़ा। लेडीज छोड़ा इतना तमाशा थे नहीं। चला। व्लॉग में डाल। दोनों जने खुदा बोल करे। पब्लिक देखे। बोलना देख के हंसा पड़। चला। वहाँ से उठ गया है, कहाँ है? ढीले की चटनी बन। ए बूढ़ा। देखी। ए बूढ़ा। चला। जा, हाँ, एक्शन। हाँ। ए बूढ़ा, जा तू घास कइ के आवा, हम चटनी पीस के रखत है, आलू उबाल देत है, आ इनके भात दे देत है ला। जानू? ऐसा नाम ना है, सुन। खाए, हम जात है। सुना, सुना, पहले हमार बात सुना। का बोला? अरे बहुत हो गया है, इतना बहुत है। तब अब दूसरे दिन है। चला ए बूढ़ा, धरे रहा। दिन कुल खा जाबू तब? धरे रहा, धरे रहा। जा, हम जात है, घास पानी दूसरे जियाए रहे माई ऐसे। हाँ। हाँ। हाँ, चला। जैसा जियत रही। हाँ, ए, ए, माई जा कटोरिया लेके आवा, कटोरिया। अरे माई ना जाए। हाँ? तू जा लियावा, चल, चल, चला, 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 चला। चल किचन में। अरे चल। तो लोगन अपन जा लिया। चला, चला, आवा जल्दी। चल, चल, यार, किचन। हाँ, आवा, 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 आवा। चला भाई, देख।